मोटकी, हे मोटकी, कहाँ हिस रे? अरे मोटकी, यार सुबेरा सुबेरा कहाँ चली गए यार, केकरे हियाँ चली गए? रोज ही खाली घूमे के काम रहत बाटे, और कोनो काम रहत नाहीं है। सुबह सुबह उठ के निकल ली घर द्वार छोड़ के। मोटका, हो मोटका। का हो, काहे सुबह सुबह गटई फारते हो, आय? पहले ई बताओ, गईस कहाँ रहा तैं? हैं? कहाँ गईस रहा? सुबह सुबेरे आदमी उठत है, आपन घर द्वार देखत है, तो सुबेरे सुबेरे चल देथिस पंचायत करे गाँव के मेहरारून के साथे। तू सोए के उठेव, सुबह सुबह चल दियो घूमे, तो हम तूसे पूछे गएन कि तू कहाँ गयो रहा? जब तू बतइबो कि कहाँ गयो रहा, तो हमहू बताइब कहाँ गएन रहा, नहीं ना बताइब। सुन, हमार कोट पैंट दोनों धोई के प्रेस कई के बढ़िया से धई दे, ठीक है? हमें संझक जौन कहूँ जाए के है, और देख भुलाइस ना, गंदा नहीं रहे चाहिए, खूब बढ़िया साफ कई के और प्रेस व्रेस कई के रख दे। अब्बे धोएन और पहिने हो, कहाँ जाबे हो? अपने पप्पा के बाराती जाबे हो का? जौन चली धोए प्रेस कई के धई दी, तार नौकर तो होई। यका एक काम कहि दियो, एक काम कहि दियो, एकर चोंच जुड़ते चालू होइ जात है, चक, चक, चक। एक काम करे के तैयार नहीं होती, पहले उल्टे ही बोली, सुनी ना पूरी बात कि कहाँ केका जाए के, कहाँ आवे के है। एक काम बताई दियो, बस शुरू महाभारत। बतइबो कहाँ जात हो कि खाली हुकुम लगइबो? अरे भगवान, वकील साहब के यहाँ पार्टी में जाए के है, आज उनके लड़के के जन्मदिन है तो बुलाए हैं, ठीक है? और ज्यादा बहस ना कर और जाए के फटाफट धोए दे। अरे तो पहिले बतावे के चाहत रहा झिनकू बप्पा। अरे तोहरो कोटिया पैंटिया धोए लीत, अपनो साड़ी वाड़ी धोए ली तनी भर। अपनो धोए लेतिउ, मने ऊ का करे? तोहरो प्रोग्राम है का? मने तू जाबो तो हम ना जाबे, हम यहीं रहबे अकेले? मने तू का करे जाबो हुआँ? तोहार कौन काम है वह? हमें बुलाई नहीं, हम चला जाबे। और हुआँ सब शहर कहर से आए रही हैं, तमाम मेहरारू जुटी हैं, तू बोल बतुआ न पैबो, सब अंग्रेजिए बोली हैं। और हुआँ तो जाबो हमार बेइज्जती करावे, कुल जगह लटक लियो तू साथे। रहइ दियो, रहइ दियो, हमें जैसे कहूँ ले जाए के होते तैसे तोहरे बेइज्जती हुए लागत है। अगर हम जाबे तो तू जाबो, अगर हम ना जाबे तो तू ना जाबो। तब चलो करा लियो बेइज्जती, यह तहार अगर मन है कि बेइज्जती ये करावे के यहाँ तो चलो करा लियो बेइज्जती। हुआँ बोली हैं जब चार ठो मेहरारू टपा टपा अंग्रेजी में यहाँ, तब देखी थे तू कौन मेर बतुआबो, उनसे का कहबो। बड़ा तोहे शौक चढ़ रहता है कुल ओर जाए के यहाँ, लचकी रहते हो पीछे हरदम कान पकड़ के। यतना अंग्रेजी केकरे आवत है, जौन सब अंग्रेजी बोली हैं? सब इंग्लैंड से आई हैं का? नहीं, सब तोहरे गंवारे है, पूरी दुनिया ना सब गंवारे है। चलो, लेकिन बेइज्जती हमार होए के ना चाहिए का, जान लो, तनिको भर अगर हमार बेइज्जती भय तो हाथ गोड़ तोहार हम एको ना छोड़ब, सब तूर तार दियब। जब इतने ऊ है तो सिखाई दो दो चार शब्द अंग्रेजी। अंग्रेजी बोले में यहाँ का है, सिखइबो तो हमरे आई जाई। लेकिन पार्टिया में तो जाबे करब, पार्टिया ना छोड़ब चाहे जौन होइ जाए। तो मोटकी ते मनबे ना, चल ठीक है सिखाइत है, लेकिन सोच लियो यक्को शब्द अगर वहीं भुलानियो और कुछ उल्टा बोलियो तब तू याद रखबो। ठीक है, ठीक है, तू बतइबो का कहे के है, हम सीख लेबे। चल पहले तोका ट्यूशन दे देई, दादा यस मेहरारू राम रोजी ना करें। चल पहले ट्यूशन पढ़ाई तोका, तब पार्टी में लेके चली। सुन, अगर तुमसे केहू पूछी कि ये तहार के हुए, तू इनके के हुओ, ठीक है, तो का कहबे? कहबे हमरे झिनकू बप्पा हुए, और का? अंग्रेजी में यहाँ बोले थे, अंग्रेजी में यहाँ। सुन, जब केहू पूछी ना कि ये तहार के हुए, तब कही थी कि ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ। ठीक है, समझ गई का कहे के है? अब कह के सुनाओ हमें। ठीक है, हम समझ ही गए का कहे के है। अगर हमसे कोई पूछी कि ये तहार के हुए, तो कहबे कि ये हमार हैंड पंप हुए, हम इनके पाइप। नीक गंवार से पाला पड़ गया है। अरे कहे के है कि ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ। सुन ले कान खोल के, अब बोल। रिसियात का हो? एक चक्कर नहीं बोल पाएन तो नहीं बोल पाएन। और कह देबे सबसे कि ये हमार हैंड पंप हुए, हम इनके पाइप। आज काने में तेल नहीं डरी रहा का अपने? हैं? सुनाई नहीं पड़ता है? कहे के है ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ। अच्छा, अच्छा, कह देबे, ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ। हाँ, ठीक है, आप समझ गए इतने। ठीक है, ऐसे केहू बोली तो कोनो बात बोले से पहले हमसे पूछ लीन कि जौन हम बताई तौने कहे के है, ठीक है? और चल फटाफट तैयारी कर ले, संझा जौन पार्टी में चले के है। हम जाई थे, अब आई थे, तब तक कपड़ा वपड़ा प्रेस के रख ले। कहो झिनकू बप्पा, इतना अंग्रेजिया हुआ था, हम तो बड़ा जल्दी सीख गए। सत्यारन चिल्लात रहो कि तोहरे ना आई, तोहरे ना आई, देखो हमरे आई गा। हाँ, बड़ा जल्दी सीख गई रे तैं अंग्रेजी। स्कूलवा में है ना, मास्टराइन का जगह खाली है, चल तोका लगवाई दी, वहीं पढ़ावो कर लड़कन के यहाँ। और ओकरे बाद खिचड़ियो बनावे के जगह खाली है, खिचड़ियो बनावा कर, दोनों काम होइ जा, हमार तो होइ जा चांदी। आज से हमार होइगा भैया मजा।